खाए के बतावा, आलू का पराठा कैसे बनी? खा जा भाई, बतावा आलू का पूड़ी कैसे बनी? खातू नहीं ना अमित के बाबूजी, खाए के देखा तो। अरे ठीक है, बने होइहैं, खाए के का, खाएन का है अब। अरे वाह, पराठा तो कतनी स्वादिष्ट बने। हाँ सासू मम्मी जी, आप लोग भी खाओ, ससुर जी आप भी खाओ। बहुत टेस्टी बने पराठा। हे पतवहिया, पतवहिया रे, तहूँ निकाल ला, ऐसी बैठी के खाए। अरे सासू मम्मी जी, आप लोग खाए लियो, हम खाए लेबे। हमारे पतवहिया कतना संस्कारी है। पतोहिया तो हमार बड़ी संस्कारी है, लेकिन इनकी मम्मी न जानी काहे अपनी जिदी पाड़ी है। कहाँ से लइहा वतना गहना जेवर, हमरे तो समझे में नहीं आवत। ये अम्मा, ई सब तोइका नहीं कहे के चाहत रही कि हम एक महीना के अंदर अंदर गहना जेवर गढ़ाई द्याब। कहाँ से गढ़ाई है? हैं? अतनी तो हमरी तनख्वाह नहीं ना, 12,000 तो सैलरी है। बप्पा ही कहाँ करत हैं? बप्पा खेती किसानी करत, कहाँ से पैसा लावा जाई? हम नहीं चाहित कि जानकी कइहाँ अच्छे से राखा जाए, लेकिन अपने भर बूते तो बहुत दिन का जानकी, तुमहिन समझे के कोशिश करो, तुम अपनी मम्मी का समझाओ ना, कहाँ से लावा जाई? ए जी, हम का कही, हम तो सब कुछ समझित है, लेकिन सासू मम्मी, हमरी मम्मी से कहि के आई गई, वादा करिके कि हम एक महीना के अंदर सब गहना जेवर गढ़ाई द्याब, आ न गढ़ाई दीन तो हमारी मम्मी हमका लई जइहें, कौनो कीमत ही पर हम नहीं रुक सकित फिर। अरे तुम पंचे काहे टेंशन लियात हो, हमहू कुछ करबै। अब वादा करेन ह तो निभौबे तो हइये, टेंशन ना लियो। हमका एक काम करो अमिते, आज जब जायो नौकरी पर, ड्यूटी पर, तो हमई खातिर एक सिलाई मशीन लै आयो। हमका कपड़ा वपड़ा सिले सब चीज अउते है, सूट वूट, ब्लाउज व्लाउज, झोला वोला, थैला वैला। तो हम का सोचित रहे न कि इहे सब सिल सिल के थोड़ा पतोहिया हमरे साथे मदद करवाई द्यावा करी, इकट्ठा करी करके दे द्यावा करबे तुमका अमिते के बाबूजी, तुम बाजार में बेच द्यावा करो। कुछ तो रुपया इकट्ठा होइहैं, और इकट्ठा होइहैं तो उन्हन का लइके जाए सोनार किहाँ, वतहन का दई के ले आयो, बाकी धीरा धीरा उधार चुकाई दीन जाई बाद में ही। अरे वतना रुपया कहाँ इकट्ठा हुई जाई सिलाई से? कौनो काम करे के पहले हार ना माने के चाहिए, कोशिश करब हमार काम आए। ठीक है सासू मम्मी, हम आपका साथ दिए के बिल्कुल तैयार हैं। कलुआ का बाप, ए हाँ, कलुआ का बाप, सुनाई नहीं पड़ा थी? का आए, सुनाई तो पड़त, बोला। जा, खाना वाना निकाल के अपने आप खाई लियो, खाना बना धरा है। हम जाई जाती नहीं, अमिते के दुलहिन देखाए, सुना है आई है। अच्छा, आई गए अमितवा के दुलहिन? हाँ, आई गए, तो सोचित रहन लाओ, देख ही आई जाए हमहू। ठीक है, रोटी पोए के धर दी, हाँ? हाँ, बताई तो है कि बनाए के धर दी ना। ये अम्मा, जल्दी चला, हम भौजी के देखे चलबे। ठीक है, हम बहिने आई थे। जल्दी तई आई जाए, काहे से हम ज्यादा देर तक का घर में रुकाए वाले नहीं ना, हमहू का जाए का है कहूँ। ई मनई के जैसन कहूँ जाए का नाम लई लियो, इही के जवा से पहिले लागी जात है। ऐसे चाहे दिन भर पहुड़ा बैठा रहे। अरे हमका सही में जाए का है, कौनो बहाना ना करी थे, बहुत इंपॉर्टेंट काम से जाए का है। बहुत तुम्हारा इंपॉर्टेंट काम रहता ना, हमका पता है, इंपॉर्टेंट काम से जाई है। ई मेहरिया मानी ना करी अपने मनई का। खाना वाना खाए के हम निखर जाबे, चाबी रखी दियाबे, आहला पहिया ताला लगाई दियाब, जय बजे मन हुआ, जय बजे आयो हुआ से। रखी दिया कुंजी नहीं, हमका पकड़ाई दियो घर में। सासू मम्मी, आप हमें सब काम सिखाए दियो, पछवारे अछवारे हमका नहीं आवत है। ए हमार बहुरिया, हम सब कुछ सिखाए दियाबे, टेंशन ना लियो, अबे तोहार सास जवान है, ठीक है, वो खुदे कर लेई सब कुछ। फिर भी सासू मम्मी, हमका करे के चाहिए ना ये सब काम। हाँ, वो तो सारी जिंदगी अब तुमका करइन का है। सोचित रहन आज चौर और पछोर के धर देते, काल से सिलाई मशीन I जाई आज, तो हम काल से कामे में जुटी जाबे। फिर हम घर का काम धंधा ज्यादा ना करी पउबे, आ तुम अपन रोटी दाना बनावा करी, हम अपन काम धंधा करा करब। आओ छोटका बच्ची। बहुरिया, ई तोहरी काकी लागई। पाँव छुई काकी जी। हाँ, हाँ, खुश रहा अमिते के दुलहिन। हम कहा ला अमिते के दुलहिन आई, देखी आई जाए। हमहू कहा ला भौजी के देखी आई जाए, इही खातिर अम्मा के साथे चली आवा है। देख लियो बहिनी छोटका बच्ची, अमिते के दुलहिन का। अरे बहुत अच्छी दुलहिन है भाई। अरे बच्ची, अमिते के दुलहिन, गाना बजाना आवत है कि नहीं बच्ची? हमहू सुनाई दियो कुछ। हाँ, हाँ, काहे नहीं काकी जी, आवत है। अरे पतोहिया सुनाई दे। अरे बड़का, कम से कम तुमका गौनई भजनई करावे के चाहत रहा, लड्डू बतासा बंटवावे के चाहत रहा, पतोहिया आई गए हैं। करवाई दे अबे बहिनी, काहे टेंशन लिए तू? अबे पैसा कौड़िन के बहिनी परेशानी हमरे यहाँ। वो का है ना कि अब बियाह भवा, अब कर्जा पानी इतना लीन गवा है। आ सोचित रहन धीरे धीरे निपट जाए तब अच्छा प्रोग्राम करवाई दीन जाई, तब भी हमार बहुरिया डबल होई जाई, खुशखबरी दे देई तो और अच्छा प्रोग्राम करवाई दीन जाई। सासू मम्मी आप भी, आप भी का, वो तो हुआ ही न कहा एक दिन। सुनाई दियो पतोहिया, कौनो गाना वाना सुनाई दियो। ठीक है काकी जी, सुना रही हूँ। हमरो बालमवा निठल्ला, हाँ निठल्ला, दुई तल्ला पे पापा लो भाई गए। हमरो दुलहिन गौनई बड़ी अच्छी गायो। काकी, हमई सहेली सिखाइन है ई गाना, हमई सहेली भी अपने ससुराल में ई गाना गाइन है, तो हमहू के सिखाए दीन, तो हमहू गाए दीन। हाँ, गाना चाहे जइ वित का हुआ, गाना गाना है, बहुत अच्छा गाना बहू। सासू मम्मी, आपका अच्छा लगा गाना? बहुत अच्छा लगा बहुरिया। ए भौजी, बहुत अच्छी गौनई। अब रोज भौजी के लगे आवा करबे तो भौजी हमका नीक नीक गौनई सिखाई देई। अभी बड़ी होई जा, फिर गौनई तुमका सिखउबे। बड़का दुलहिन तो आए बड़े बड़वार घर के, लेकिन सहूर गुण ढंग सब कुछ है एके अंदर। हाँ, वो तो हइये। जा दुलहिन, चाय वाय बनाए लाओ। अच्छा, का करिहा बड़का चाहवा बनाए, खाना खाए पी के आना। आ नहीं तो भाई बनाइन लाओ, अब आयन है तो अमिता के दुलहिन अपने हाथे का चाह पियाए दिए। हमहू पीबे भौजी चाय। अच्छा ठीक है, बनाए लाई थे। हे बड़का, गौनई गइस पतोहिया, हम तो डेराए गन, कहूँ सही में तो नाई गुस्से में गावत है, कहत है, ताना मारत है। अरे नाही, गौनई नियाय गाइस रहे, काहे खुए जौन कुछ ऐसे न कहि दिए। हमार पतोहिया आए बड़े बड़वार घर के, इनके मम्मी भले नहीं भेजिस, इसके मम्मी दूसरे दिमाग का ही, लेकिन ई जौन है समझत है सबका। इके मम्मी के अंदर घमंड भरा है, लेकिन इके अंदर तिनको घमंड नहीं न। और बड़कई जिज्जी बताओ, अब तो तुमका सुखाई है। ए बड़कई जिज्जी, लेकिन ई नहीं बतायो कि इनकी मम्मी आखिर कैसे मान गई। वही दिन तो बियाहे मइहाँ बराते लौटि आई रहे, दुलहिन उबई नहीं बराए, चीज बत्ता खातिर नाराज रही, फिर मानी कैसे? अरे मनती तो अबहिना नहीं रही, लेकिन हम कहा हम एक महीना के अंदर अंदर चीज बत्त बनाए के द्याब। तो इनके महतरिया शर्त रखिनी, कहिन अगर एक महीना के अंदर अंदर न बनवाए के द्याहो तो हम आबे अपनी बिटिया का उबे हमेशा हमेशा के लिए लई जाबे आए। अब हाँ तो कर दीन है बहिनी। ए बड़कई जिज्जी, एक महीना के अंदर अंदर कैसे बनवइहौ? हाँ बहिनी छोटका, टेंशन तो हमहू का है, लेकिन अपने गाँव वाले सोनार दादा हैं, कुछ रुपया पइहाँ अपन दई के अपन उधारी पइहाँ बनवाई द्याबे, लेकिन कुछ रुपया नहीं न बे, लेकिन सोचे हन कुछ काम धंधा कइहाँ, भगवान के ऊपर भरोसा करे हन। हाँ खैर, अपने गाँव वाले सोनार दादा उधारी तो खैर बनवाई द्या थे, धीरे धीरे फिर अदा करा करे, और का करिहौ। बहिनी, वही दिन हमार अमिते बहुत रोआवत रहे, बरात से जब लौट के आए तो खाना नहीं खाइन 2-3 दिन, बहुत परेशान रहे बहिनी छोटका, हमसे देखा नहीं देखि गा। अब बहिनी, जब अपने लड़िका ना खुश रहे तो कुछ न कुछ तो उपाय सोचेन का परत बहिनी। गयन, फिर हम कहा ऐसे तो भेजिए ना पठावे खातिर, जब हमें पतोहिया के मम्मी है मना करती रही, लेकिन जब ई कहि दीना कि हम बनवा के द्याबे, जिम्मेदारी ले, तो भेजिनी। और वैसी हमार पतोहियो परेशान रही, ऐसी हमार बेटवा। अब बहिनी, उनकी मम्मी खुदे समझे के चाहिए, लेकिन अब का बतावे, कौनो बात नहीं ना। हमार सासू मम्मी, हमें मम्मी जौन शर्त रखिन, बहुत परेशान है बेचरिया, कहाँ से करिहैं? सही बात है बहिनी, लड़िकन बच्चन खातिर जिए जात है, लड़िका न खुश रहे तो बेकार है। अब बियाह करे अमित कइहाँ, अब बिना बियाह की तरह बेचारा जिंदगी जियत रहा, आय? वही से बहिनी छोटका हमसे देखा नहीं देखि गा। हम कहा नाही, हम अपने बेटवा खातिर अपन पतोहिया जरूर लइके अउबे, चाहे हमका जौन करे के पड़े। सही बात बहिनी। सासू मम्मी जी चाय। ए पतोहिया, तो अपनी खातिर नहीं लाई? नहीं, चाय नहीं पीत काकी, हम कॉफी पीत है। अरे पतोहिया, बतउबो नहीं बे, कॉफी ऑफी मंगाई देई थे मार्केट से। कौनो बात नहीं सासू मम्मी जी, आप परेशान ना हुए हमई खातिर, हम सब एडजस्टमेंट कर ल्याबे। बताओ पतोहिया निकरी बड़े घरन का, लेकिन बहुत एडजस्ट करे वाली पतोहिया। सासू मम्मी, हम जाए रहेन अपने कमरे में, यहाँ थोड़ा काम है। ठीक है पतोहिया, जाओ आराम करो जाए। बहिनी है पतोहिया बड़ी समझदार। हाँ बहिनी, समझदार का, अब एडजस्ट वहाँ खैर करे के कोशिश करे तब उकाई नहीं आए। उके घर में गैस सिलेंडर में खाना बनत रहा, आ हियाँ बेचारी सुबेरन चूल्हे में खाना हमरे साथे बनवाइस सब। नहीं नहीं, यही बीत के पतोहिया मिल जाए तो नहीं लागत कि बड़े घरन की आही। अब बाजी बाजी तो आहिया रही हैं गरीबे घरन की, लेकिन ऐसे लंडन डिटेंड झड़ती कि पूछो ना। वह है तो, लेकिन हमारी पतोहिया एहसास नहीं देवावे दिया कि हम इतने बड़े घरन की आहिन। अम्मा सिलाई मशीन मंगाइन है, लइके तो जाए रहेन, भगवान पर भरोसा है। का पता अम्मा के कुछ बहुत रुपया बचे लागे ना, हमार खर्चा बचत है। अब बप्पा तो खेती किसानी करत है, अपन थोड़ा थोड़ा रुपया इकट्ठा होइके जौन है कि जानकी कइहाँ गहना जेवर बनवाए दियाबे, बाद में धीरा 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 अदा करा करबे। काली सोनार काका बोलाए के उनसे बताए दई सब परिस्थिति। ए मम्मी, आपन जौन वादा कहे है वापस ले लियो मम्मी, सब कहू यहाँ घर भर बहुत परेशान है। का बोले बिटिया, पागल वागल होई गई का? हम देखित इनके औकात कहाँ तक का है। आखिर जब तक पूरा न करिहैं सामान सट्टा, जब तक, जौने दिन पूरा कर लिया एक महीना के अंदर, तब हम तुमका रहे दियाब। उ सामान सब तुमका लिए का है बिटिया, हम तुम्हारी सास के पास ना रखे दियाब। ए मम्मी, जिद छोड़ दियो मम्मी, आखिर इनसे सबसे फायदा का? हम तो खुश है ना, हमका कितना प्यार दुलार मिल रहा है ई घर में। नहीं नहीं, हम कुछ नहीं सुना चाहित है, हमका एक महीना के अंदर अंदर सामान चाहिए। और सुनो, सामान मिल जाई तो हमरे लक्का रखे हुआ है, हमका तोहरे ससुरे वालन का भरोसा नहीं ना। ए मम्मी, फालतू के जिद खाली तुम्हरे। चलो अच्छा ठीक है मम्मी, आए गए हैं अमित। कैसे बात होत रही? मम्मी से होत रही बात। का कहती रही? कहती का रही, वे तो अपने जिद पाड़ी हो, का बताई। अच्छा बता, चाह वाह बनाई लाई? नहीं नहीं, चाय ना बनाए, चाय वाय पी के आन। सिलाई मशीन लाई आयन है, तब अपन जौन है काली, अपन जब अम्मा काम वाम करे तो तुहूँ सहयोग करायो। अब घर के काम धंधा तुम संभारे रहो, ताकि अम्मा थोड़ा बहुत पैसा इकट्ठा कर लिए, तबहिन तो आखिर गहना जेवर में मदद होइ पाई। काहे टेंशन लिया थो? हमका सब जौन है सिचुएशन पता है। आई, और हम तो नहीं चाहित गहना जेवर, ई सब हमका ना चाहिए। सब लोगन का घर परिवार का प्यार प्रेम मिल रहा, हमका यही बहुत है। लेकिन बस एक मम्मी का हमरी जिद है, यही खातिर मम्मी के आगे केहू का नहीं चलत हमें घर में। अब यही जबरदस्ती हमका लइ जइहैं फिर। ऐसे कैसे लइ जाए द्याब? अब ना लइ जाए द्याब, अब हमारी डार्लिंग हमारे साथे हैं, ठीक है? सुबेर होइगा, नहाए धोए के बैठ गए, पहले अपने सिलाई मशीनिया का पूजा कर ले, फिर वही के बाद हम सिलाई सिलब शुरू कर दई। आज से हमार पतोहिया काम धाम संभारे, हम अपन बिजनेस करी। ओम जय सिलाई मशीन रानी, जय जय मशीन रानी। तुमका निस दिन ध्याउबै, ओम जय मशीन रानी, ओम जय जय मशीन रानी। एही मा सिलाई करी के हम पैसा खूब कमउब, फिर अपनी पतोहिया का गहना बनउब। ओम जय मशीन रानी, जय जय सिलाई मशीन रानी। जय हो मशीन रानी। पूजा पाठ करी भन, मशीन रानी से उम्मीद करी कि हमार मशीन कबो खराब ना हुए, बिगड़े ना। हम अच्छे अच्छे यही मा से कपड़ा सिली, यही मा से ब्लाउज सिली, थैला सिली, कुर्ता सलवार सिली, आ हमार बिजनेस सक्सेसफुल हुए। ए सासू मम्मी, आप अतने प्रेम भाव से जौन बिजनेस शुरू करे हो ना, ओमा हम सब पूरे घर तुम्हरे साथे हन। शुरू करो, और जौन है काहे ना सक्सेसफुल मिली। ए पतोहिया, बस तोहसे यह रिक्वेस्ट है कि तोह घर के खाली चौका बर्तन रोटी संभाल ले, बाकी हम सब कई लेब। हाँ हाँ मम्मी जी, जरूर, हम सब संभाल लेबे। हाँ मम्मी, जानकी सब करिहैं, घर के काम सब जानकी कर लियावा करिहैं। अपन तुमका सिलाई आवत है, तुम अपन कर लियावा करे सिलाई। मोटकी अगर तोय कदम रखे है तो तोय जरूर सक्सेसफुल होइहै, काहे जौने काम में तो हाथ लगाई दियात है, उ काम जौन है होइन के रहत है। बस यह आशीर्वाद तुहार सबके चाही, यह उम्मीद, तुहार सबके मोटिवेशन जौन बना है, ई बहुत मतलब नीक लाग हमका, एक जौन है कि आगे बढ़ावे के उम्मीद जागी रही। सासू मम्मी क्या करूं, हमको तो आवते नहीं सिलाई मशीन का काम नहीं, हमहू थोड़ा काम करवाई लियावा करी, लेकिन घर के काम तो थोड़ा थोड़ा सिखाइन दी हो। अब घर के काम हम कर लियावा करबे, आप जौन है कि अपन बिजनेस करो। ठीक है पतोहिया। ए सासू मम्मी, हमरे लिए जौन कर रही हो ना, उ हम कबो जिंदगी में यहाँ नहीं भूल सकित है। ऐसी सास हम पाए के सासू मम्मी एकदम धन्य होइ गए, धन्य। अरे अरे पतोहिया, रोवे काहे लागी? रोना नहीं, फिर हम रोवे लगबे। सासू मम्मी का करी, इतना इतना प्यार, इतना प्यार तो हमारी मम्मी नहीं दे पाई। अपने पैसा में घमंड में चूर रहती हैं। सासू मम्मी, आप हमका हियाँ रखे के लिए कितना जौन है कि मेहनत कर रही हो। ए पतोहिया, तो हमार घर के लक्ष्मी आए, तो हमार बहू आए, हम तोहिका घर पर रखे के लिए अपने लक्ष्मी कइहाँ अच्छे से रखे के लिए कुछ भी कर सकी थे पतोहिया रे। यही से कही सासू मम्मी, ऐसी सासू मम्मी पाए के हम धन्य होइ गए। ऐसी सास अगर दिया लइके खोजी त ना तब्बो न मिलती। अरे काम धंधा करत जाओ, का दुइ जनी सास पतोह है, आई रोवे धोवे लागी है। जानकी इमोशनल होइ गई, अम्मा इमोशनल होइ गई। चलो अच्छा, हम जाए रहन काम पइहाँ, और जानकी, जौन है कि खाना वाना अम्मा का ख्याल रखे, दिहे रहे टाइम टाइम से, सब चीज पूछे रहे, चाय वाय का, जौन है कि मशीनी बैठे अम्मा तो। ए जी, तुम टेंशन ना लियो, सासू मम्मी काम करें अपन, हम कौनो चीज की कमी थोड़े हुए दियाब। हाँ, जाओ तुम ड्यूटी पर। जानकी, हमका तुम्हरे ऊपर पूरा भरोसा है, यही खातिर तो तुमसे हम शादी करे के तैयार भएन है। काहे से तुम एक ईमानदार, विश्वासदार लड़की हो। ई घर की तुम लक्ष्मी हो, ई घर की बहू हो, और तुम्हारा ख्याल रखे का तुम्हार फर्ज है। चलो फिर हमहू जाए रहन खेते, खाना वाना बन जाए, दोपहरी तक का हम आई जाब। ठीक है ससुर जी। अम्मा का देखो चट्टाई बैठी, अम्मा का बहुत सिलाई मशीनी में काम में मन लागत है, लेकिन मशीने नहीं रही। हमहू यार दोस्तन से पैसा मांग के ले आना, तनख्वाह मिली तो अदा कर दिया। ठीक है बेटवा, बहुत अच्छा काम करे। जानकी के पापा, एक महीना होइन वाली है, 2-4 दिन बाकी है। अब हम जाब अपने बिटिया खिया, अगर गहना जेवर ना बनवाए गढ़ाए हुइहैं, तो ही जीपे से लइके हम चली आउब। तोहार जौन मन होए वह करियो, केहू के सुनियो थोरे। अपनी लड़की का जिंदगी अपने हाथे न बर्बाद करवाए रही हो, हैं? हमार बिटिया वो घर में कतनी खुश है। जब जब हम फोन करी, जब जब कहत, "पापा हम बहुत खुश हैं, हमका बहुत प्यार दुलार मिल रहा हुआँ।" तुम्हरे तो बड़ा दिमाग है, प्यार दुलार से पेट भरत है। पतोहिया रे, खाना लाया। तोहारी हम ना सुनब एक। ई कहाँ जात पतोहिया? अरे बहू, बैग वैग लिहे कहाँ जाए रही? हे ससुर जी, ए सासू मम्मी, हम जाए रहे ना, जहाँ तुम्हरे बेटवा का पोस्टिंग है दिल्ली में, ठीक है, वही हुआँ नौकरी करे, हियाँ अकेले हम मरी, हमका नहीं रहे वहीं का, रहत जा तुम दुई जने बूढ़ी बुढ़वा, हमका ना चाहिए तोहार गहना जेवर, ना चाहिए तोहार रुपया पैसा, अपन दयन रखियन तोहार गहना जेवर तोहरे अलमारी में, हमहू जाए रहे ना, आज हमार टिकट है ट्रेन के, बहुत सेवा कर ली ना तुम्हारी। ई का है कहा तो पतोहिया, हमसे आखिर कौन गलती होई गई है, तो ई बीत का नाटक करिया ड्रामा, आई क्यों कुछ कहा नहीं तोहिका? आखिर तोरे लगे का कमी है? तोहिका हम गहना से, रुपया से, पैसा से, कपड़ा से, लत्ता से, खवाई पियाई, कौनो चीज की कमी राखे हैं ना? हमका तुम्हार कुछ ना चाहिए, हमका बस जाए के अपने आदमी लगे, ठीक है? अपन गहना जेवर रुपया पैसा रखे राखो। हाँ, गहना जेवर रुपया पैसा हम कहिया राखे हैं। ये जानकी के बाबूजी, तुम पतोहिया काहे रोके नहीं? आखिर यहाँ घर मा काम धंधा को करी, घर को संभारी। बेटवा हुआँ नौकरी करत, पतोहिया चली गई लौट के नहीं, का हम बूढ़ी बुढ़वा अकेले हियाँ रहब? एक तो बेटवा हमार फोन फान ना करे, बिना बेटा के तो कौनी तना हम रह लेत रहन कि चलो पतोहिया तो हमार पंचन का ध्यान ख्याल रखत ही है कम से कम। तो पतोहिया वही बीत के निखरी गए बेटवा के तारा। यहाँ अपने संस्कार बिल्कुल भूल गए। अरे तो तुम्हरे पास कौन कमी है? रुपया पर बहुत घमंड है ना तुमका जानकी के मम्मी, तो खाओ रुपया पैसा और का बताई। पूरे घर मा अकेले मड़राव यही तना। तुमका इंसान से प्यार थ्वारे है, इंसान से प्यार हुए ना तो हमरी जानकी की जिंदगी ही बर्बाद ना करो। वो बिचारी अपने ससुरिया मइहाँ इतना खुश से खुशी प्रेम से रहत परिवार के साथे, हैं? अपन परिवार ना बचाए पाई, ना अपनी बिटिया का बचावा चाहतू है। अगर तुम्हरी अक्किल हुए ना तो अबहिन उनसे माफी मांग के, और जौन अतनी बड़ी शर्त रखे हो बिचारिन का परेशान कर रही हो ना, अबहिन उनसे माफी मांग के और इस शर्त का कैंसिल कर दियो। तुमका पता तोहरी वजह से कितना परेशान है जानकी के ससुरिया वाले। सही कहा था। अब हमरे अकिल आ गए जानकी के बाबूजी। सोची रहन दो चार रोज बची हैं, जाबे देखा गहना जेवर बनवाए पाइन कि नहीं, लेकिन सही कहा था। रुपया पैसा गहना जेवर पर ना वह करे के चाही। है तो हमरे पास सब कुछ, हमारी पतोहिया छोड़ के सब कुछ भाग तो गए। जहाँ प्यार दुलार ना मिले वहाँ का करे रुपये पैसा गहना जेवर का। अतना प्यार दुलार हम अपनी पतोहिया का नहीं दीना शायद, तबहिन हमारी पतोहिया आज हमका छोड़ के चली गई हमरे बेटवा के लगे। हम तो सोचे ना चलो बेटवा अतनी दूर रहत, पतोहिया तो सेवा करता ही है, लेकिन इंसानियत सबसे बड़ी चीज होत है, पैसा रुपया कुछ नहीं होत। ए जानकी के मम्मी, अगर सच में तुमका समझ में आई गवा है, तो जहाँ चार रोज बाद ही जाए के जहाँ बहिने चलो, यही लगे माफी मांगा चलो। वो बिचारिन कतना परेशानी पर रही, तुमका पता है? जानकी के सास कतनी मेहनत कर रही बिचारी, थैला, झोला, ब्लाउज, कुर्ता, सलवार सी सी के बाजार न बेचत है कि हम कौन इतना गहना जेवर गढ़ाई दई पतोहिया का। इतना प्रेम करत अपनी पतोहिया से, यही से तुम समझ जाओ कि कतना प्रेम करत है वो के सास। आ एक तुम सास बनी रही कि तुम खाली रुपया पैसा गहना जेवर से अपनी पतोहिया का तौलतू रही, कबो प्रेम करे अपनी पतोहिया का? तब्बे तो तोहार पतोहिया चली गए। आजकल के जमाने में पैसा कौड़ी केहू कुछ ना चाही, प्यार प्रेम चाही। अगर प्रेम प्यार से दुई शब्द बोल दियो तो यह बहुत आए, सोना रुपया पैसा सब फेल। सही कहा तो जानकी के बाबूजी, आज अपनी गलती का एहसास होई गवा। चलो ही लग गई चली। चलो। काहे सोनार दादा, काहे ना मिल पाई? आखिर इतना रुपया तो इकट्ठा ही कर लीना है, कम से कम 20-30 हजार कर लीना है। इका अपन जौन है कि लइके अपन और सामान वामान दे दिया आप गढ़ाई के, फिर हम गारंटी लइके थे कि हर महीना तुमका दियावा करबै। नहीं भाई, देखो पैसा बहुत कम है, ऐसन तुम पहिले गहना जेवर उधारी लइ चुकी हो, अब हम उधारी नहीं दे सकित है। पूरा पूरा अगर नगदी न चुकई हो तो हम उधारी उधारी भाई हम सामान न बनउबै। अरे सोनार दादा यार, जौन है कि काहे तुमका हमरे ऊपर विश्वास नहीं ना? हम गाँव छोड़ थ्वारे कहूँ चले जाब, अपने गाँव के आई हो, तुमका तो विश्वास ही है। आखिर शुरू से तोहरे घर से गहना जेवर बनत है, तो बनाई दियो, हम अदा कर दिया है, चाहे जस ही आखिर काम धंधा कर रही, सिलाई का काम आवत कर लिया है। यार बनवारी जी माफ करियो हमका, हम उधारी नहीं दे सकित है। देख लिया जानकी के बाबूजी, कितना टेंशन में हमार समधी समधिनी है। वह तो कही था, इनसे माफी मांग लियो। अच्छा चली था, राम राम, राम राम। समधिनी हो। अरे दादा, दादा, हाँ, हम तो गहना जेवर बनवाए नहीं पाएन, आ समधिन तो पहिलवै आई गई। ए समधिनी, गहना जेवर गढ़ावे का अब तुमका कौनो जरूरत नहीं ना। हम माफी मांगी था समधिन, माफी। हमसे बहुत बड़ी गलती होई गई। आज हम जान गए रुपया पैसा गहना जेवर का वैल्यू नहीं ना। हमरे बिटिया सही कहत रही, हमसे समझावत रही, प्यार दुलार का वैल्यू है। कितना प्यार दुलार हमारी बिटिया के दे रही हो तुम घर भरी, हमार बिटिया बतावत है, लेकिन हमरे पैसन के घमंड में चूर हमरे कुछ समझे में नहीं आवत रहा। हमका माफ कर दिया समधिन, हमार बिटिया खुश है तो समझो हमहू खुश हन। आँखिन के पट्टी हमरे उतर गए। हाँ समधी जी, माफ कर दिया जाओ। अरे भैया, माफी मांगे कौनो जरूरत नहीं ना। आओ बैठो, चाह पानी कराओ, आओ। का करी समधिन, हम तो बहुत कोशिश करा है, आप देखबे भाई, गहना जेवर सब बनवावे खातिन 20-30 हजार हम सिलाई करि करके इकट्ठा कइ लीन, लेकिन सोनार दादा कहिन कि हम उधारी अब न द्याब, पहिलेन से उधारी लिहे हैं। मम्मी का अपनी गलती का एहसास होइगा, अब हमका न लइ जइहें ई घर से। हे जी, अब फाइनली तोहरे साथे रहब। हाँ जानकी। मम्मी, आज हम बहुत खुश हैं आपसे। बिटिया, तुहू हमका माफ कर दियो, हमरी वजह से कितनी परेशानी तुमका झेले के परी है। नहीं मम्मी, देर आए दुरुस्त आए, लेकिन तुम्हें समझ में तो आवा। ए मम्मी, रुपया पैसा गहना जेवर ई सब कुछ नाहीं मम्मी, जहाँ प्यार दुलार मिले ना, हुएँ दुनिया संसार बस जात है। लेकिन हमरी एक बात नहीं समझ में आई, इतने दिन से पापो समझावत रहे, हमहू समझाइत रहेन, तोहरे समझ में नहीं आवा, अब कैसे अचानक समझ में आइगा? बिटिया, हम बताइत है, तोहरी भाभी ना चली गई है छोड़ के, सब गहना जेवर रुपया पैसा सब कुछ छोड़ के। उनका पैसन पर रखती तौलती रही ना, वो कहिन हमका ना चाहिए रुपया पैसा, चली गई हैं तोहे भैया लगे हमेशा के लिए। अब हमहिन दुई जने हैं वो घर मा, तब्बे तो इनके समझ मा आवा कि रुपया पैसा गहना जेवर कुछ ना होत। का कहे पापा जी, भाभी चली गई? भाभी कहाँ चली गई? भाभी पाछे खड़ी हैं। सासू जी, ससुर जी, हम तो हिये हैं ना, हम कहाँ चली गए ना? अरे पतोहिया, तो चली गए रहा। ए सासू मम्मी, तुम्हारी आदत ही हम अच्छी तरीके से आदत जानित है, आज से तुम्हारी आदत थोड़े जानित है, हैं? हमारे इतने अच्छे संस्कार हमारी मम्मी कूटि कूटि के भरे हैं कि तुमका छोड़ के न जाब, तुम्हार पंचन के चरणन के सेवा करब, ठीक है? वो तो सबक सिखावे खातिर तुमका पंचन का कि अपनी बिटिया के साथे ऐसा कर रहे, थोड़ा सबक सीखो, इसलिए थोड़ा सा ड्रामा करे न गए, अपने मायके घूम आए। चलो, सब कुछ ठीक होइगा अब। सासू मम्मी, फाइनली अब हम ई घर मा रहब, ई घर से अब ना जाब। देखे भैया बाबू बहनी हो रे, कहा थे रुपया पैसा कुछ माने नहीं रखत। जहाँ प्यार दुलार मिल जाए ना, तो चाहे जितने बड़े घरन के बहू आवे, चाहे गरीबे घरन के, सब रुकी जाती हैं। लेकिन वही तना मान सम्मान, प्यार दुलार दिए का चाहिए। हाँ, रुपये पैसा सब कुछ नहीं होत, रुपया पैसन पर ना तौले के चाहिए। बाकी आप लोगन का वीडियो कैसे लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताओ। दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, तो जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट कर दियो। मिलते हैं नेक्स्ट स्टोरी के साथ, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।